तू साले नइके हमका वीडियो के चक्कर में फंसाए बाटे। जा वीडियो वायरल करे, जा। हाँ, तो पैसा निकाल तो पहले बताई। पैसा कौड़ी जहाँ रहन तहाँ तहाँ होई जो, ठीक है। पैसा कौड़ी अनपढ़ होई गया बाटे, हैं? हाथ न में लगा। अनपढ़ होई गया, हाँ? हाथ न में लगा, बता देता ही तोहका। दिमाग खराब कर रहा है साले। का हो काका? हाँ प्रधान जी। तोहका जितना समझाए रहे उतना तू उल्टा काम करे। का भा प्रधान जी? मतलब कहे रहे अपने बेटवा के समझाए द्या ना। अरे समझाए ना माने तो का करी, चली मूड़ फोड़ी ओसी। अरे मूड़ फोड़बे, गोड़ तोड़बे, ओसी हमसे मतलब ना है ना। हमरा 5 लाख रुपया लेन, हमरन खिलाफ प्रधानी में खड़ा होता है, ओए। अरे तो खड़ा होता है तो का करी हम, रोके ना माना, कहता है खड़ा हो, जौन करे को कह ले। हाँ तो उनका गोड़वा हथवा हम तोड़ के समकियाऊ देब, टेंशन जिन ले, फिर ना बोला बीच में प्रधान जी का करता है तू। अरे यार प्रधान जी, तुहूँ आपन लड़ा प्रधानी, उन्हों लड़े। हमार 5 लाख रुपया दे, लड़ाई चाहे जितना लड़ाई। अरे तो प्रधान जी, उतना तो लूटबो करते। पहले हाथ ना ठोक्या, बता देता ही, 5 लाख गए, हमरे कल्लात बहुत ही है। प्रधान जी, इतना ऐठा जिन, अब हमारा बेटा प्रधानी खड़ा होता है, तोरे बरोबरी में हो चुका है, ठीक है ना? अच्छा, मतलब अब तुहूँ है, मतलब तो आज मिली भगत ना रही हो? नहीं, मिली भगत ना रही, लेकिन दिमाग लगाए दिस हमार बेटवा। दिमाग ना लगाए दिस, तोहरे काहे दिमाग लगाए बा, एहमा तोहरो हाथ बा, एका जान ले। अरे यार प्रधान जी, वो काल मिले रहा, हमका जानकारी ना रही। अरे हमका का पता जानकारी है कि ना है, अंदर अंदर जानकारी रहे, हमका बताउबे। अरे यार खड़ा हो जा, तू तो ऐसो पूर्व प्रधान है, तो ऐसो बना है, काहे परेशान होता है? चलो वो तो नए नए लड़ता है। ना ठीक है, तू उनके साबसी मतलब उन्हीं की तरफ बोला और मिल गए जहाँ ना वहीं तोड़ब तो फिर बोले बताई। नहीं बेटवा की तरफ ना बोली, तोरी तरफ चले बोली। नहीं तो मिली है तो बताई थे हम। जा बताए जा, देख ले, बेटवा माँ खड़ा होता है, प्रधानी जलन होती है, जानता है हार गई है प्रधान ना। जयराम काका। अरे भैया जयराम, और प्रधान ठीक है? सब बढ़िया है। देखा काका, तोहरे आशीर्वाद है। अरे भैया, तू टेंशन जिन लिया, हमार तीनों जने क वोट झाड़ झाड़ तोहरे ऊपर टिके। बस, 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 बस। ए बिना कि बहुत जने कूद चुका है प्रधानी में। कूदे की बात करता है? हाँ। उनका मुनेसर बेटनवा प्रेमवा, हाँ। उनहू खड़ा हो गया है वोटे पर। अच्छा। और कहाँ सबेरवा फाट पर है ना, मतलब आ रहे वोट मांगे। देखा काका। हाँ। भाई देखा, 10 वर्ष से हम प्रधान ही, और केहू के अन्याय ना करे ही, एका जनता ही यहाँ। तू हम कहत ही बोला जिन, टेंशन एक पैसा के जिन लिया। हाँ। और तोहरे ऊपर गिरे। और जेका कहत है ना, हाँ। 5 लाख रुपया ससुर हमका ब्लैकमेल करके लइके तो खड़ा भा है। अब बतावा, मंगरू के झंगरू के 10-10 हजार रुपये ले हैं। हाँ। हमरे सामने एक बात यह, कर्जा ले ले वोट लड़ता है सब। अरे तब का बताई, अगर मिल गए हमका उनके बेटवा ना, तो उनके गोड़ हाथ हम समकियाए देब। साला 5 लाख रुपये के हमरे चूना लगाए है। अरे देखा, दिन दिहाड़े जिन मारे ना तो उल्टा आरोप लाग जे। सही कहा था। तो बाएं बगैर चुप्पे में पास दो चार थाप धौ दे उनका। प्रधानी में दिक्कत आई ये। हाँ, अबहीं ना कहत ही। हाँ। बाद में। बाद में ना, अबे न पाई, अब लतिया देब रात बिरात। अरे यार प्रधान, उनका कहाँ जीता ही नहीं गया है। अरे भले ना जीते, कि हमार 5 लाख गया है हमरे कल्ला दिया। हाँ, यो सही कहत है। तो चलता ही काका, ध्यान दे है। ठीक है भैया प्रधान। वोट एक्को खसके के ना चाही, जहाँ तक हो सके बनौबे करे। बराबर जान ले, पूरा वोटवा तो उनके देब हम। हाँ, जौन तीन कॉलोनी चार पास होए ना, सब तोहरे घरन में देवाई देब। ठीक है, ठीक है, जय राम। जय राम। नमस्कार बाबा। नमस्कार। और का हाल चाल बा? ठीक है हमार। चला ठीक है, चाहे कहते भैया। हाँ। तनिक अबकी वोटवा देहा यार, प्रधानी लड़त ही। लड़ते ना हम का। अरे यार, तोहरे सबके सपोर्ट से आगे बढ़ब यार, अब वोट न देबा त कहाँ से जीतब? ठीक है, रहे सपोर्ट। हाँ बिल्कुल भैया, आशीर्वाद बनाए रहे, बाकी हम जीतब तो हम सबका बनाए देब। ना भैया, बस बहुत है जौन करता है। का बा भैया, कोनो दिक्कत है का? नहीं सौरवा, हम जानते ही सबके ना इस अबकी वाले में। अरे राजू, सबका और हमका एक तस्मान ना समझा, अलग अलग समझा। जौन केहू ना कह दिखाए बा ना, ओका हम कह दिखाऊ। हम जानते ही, जौन केहू ना करे, ओका और ना करबे तू। समझे, जौन थोड़ बहुत हुआ है। अरे नाही यार भैया, देखा, बड़का भाईवा जानता है, एका सब सोचत है उचरवाई दी, इंटरलॉकिंग करवाई दी। भैया, ये जौन है, ये रहा है, तो समझे? ये बहुत जने को खुड़वावा यार, सब कुछ करा के देख लेना, आधा बना है, आधा ना है, समझे कि ना है? अरे यार भैया, एक दाईं जितावा, फिर देख्या, कहबे हाँ, काम बोलत है। का जीते के बाद फिर वह चूटाई के देखौबे, जैसे तरह का आवत है, इस तरह काम में दिखावत है। चला ठीक है भैया, सपोर्टवा करा, वोटवा देहा है। ठीक है, देखा जाए। कहते प्रचारवा में न चलबे सथवा? ना भाई, प्रचार में तो बिल्कुल न जाब हम। हम केहू के साथे न जाब प्रचार में। चला ठीक है भाई, हम तो कहे सथवा रहता, तुहूँ का आगे चल के विधायक सांसदी लड़वाए देई। नाहीं, तू लड़ा, हमका ना लड़े का भैया, हम जौन है, हम उतना ठीक है, समझा? जा पे काम देखा बस तू। ठीक है भैया, वोटवा देहा। जा। अब प्रधान जी, का हाल बा? का हाल यह है यार, मूड खराब है। ऊ खराब रहबे का तही? हाँ। तोरे खिलाफ एक मिले प्रधानी लड़त है ना, जौन तोरे सथवा रहत रहन। सथवा? अरे, उ चश्मा ही का था का साले का? हाँ, हाँ, वो चश्मे से। अरे, बोला ना यार, मूड खराब कइके रखे यार साला। हमार जान ला मूड़ काट लिहिस उ। अरे यार, ई मुड़वा ना यार। तो? असल में गाँव गाँव पैसा बंटवावत रहे। हाँ। तो उ साला वीडियो बनाए लिहिस। अच्छा। हैं? और उहे देखाए के हमका ब्लैकमेल करे ला, कहिस 5 लाख रुपया दे, ना तो जौन हम कुल गाँव में गाय देब, सोशल मीडिया पे डाल देब। अब भाई मजबूरन देक पड़ा ना, उहे पैसा 5 लाख दिन साला, उहे पैसा लगाए के हमरे खिलाफ प्रधानी लड़ता है। अच्छा। लेकिन भैया एक बात जान ले। का? जैसे 10 साल हमका प्रधान सब केहू बनाया है ना, वैसे बरकरार रखे, ओका साले के जान ले प्रधान बने न दे। देखा, बने ना देब एक शर्त पे। बतावा। जौन पैसो बंटत रहे, ओहिमे से हमहूँ क दे और। जौन कहवत ही नहीं तो सब पैसा बांटे या वीडियो बने या कह दे हमका मिले नहीं है, हम कहाँ छोड़ देबे। अरे यार, अब तुहूँ ब्लैकमेल ही करे लागे। वोट भी ने कहा थे बस, हमका चुनाव उनाव ना लड़े के है। चला ठीक है, 500 रुपये ले ले। 500? और का? सबके 500 बांटे है? अरे यार, 500 500, 1000 1000 ऐसे बंटवावा गा है। तो 1000 दे। ए यार, तू बड़ा यार रद्दी इंसान निकल गया है यार, तुसे हरदम खाता ही रहत है, जान लग केहू न केहू के। हाँ, 1000 दे तब वोट मिले। ले। ठीक है, और बाकी जो सदस्य हमारे घर में उनके अलग से लागे 1000। यार हम बेचत, मतलब बेचत है वोट तू हमसे, कल के जीतब हमहिन प्रधनिया अउब्या, राशन ले अउब्या ना, तो राशनवा न उड़वाए दे फिर। तो एक दे देबे 1000 रुपये ना, तब तो देबे। ए मुल्लावा यार, तू वोटवे न दे, ए मुल्लावा। ले, बिल्कुल ना देबे। हाँ, जा, जा, तू एक दे सारे का। उसे यार एकदम बेकार होई जाता, साला पैसा का लई ले बा, साला हमरे खिलाफ खड़ा का होई गया, मूड खराब कई दे है, के हाथ गोड़ तोड़वावे के परे हमका। कहत है बेटवा। हाँ बाबू। जे गाँव मेहरारू, हाँ। काकी, माए, दुल्हन, भौजी जे हो, हाँ। सब चोट मांगे। ठीक है। वह भौजी हमरे यहाँ देखा, उनसे मांगा पहले। कहते भौजी नमस्ते। आपकी हमारे भौजी है, कहा काकी है? हाँ, तो इस तरह कहा करा ना, तो कन्फ्यूज देते हैं। काकी नमस्ते। कहते काकी, अबकी प्रधनिया खड़ा होत ही, ओटवा हमहू के दिहू। ठीक है काकी, ऐसे आशीर्वाद बनाए रहू, अगले दाईं इहो ना छोड़ब घास काटे बिना। अरे हमार कहे के मतलब, अरे ठीक है सब। अरे बरोबर करवाए देंगे तो हाँ, जौन खाल ऊंचा है। हाँ, उहे। बढ़िया धान लगा हुए हैं, जौन हाँ। बजड़ी बोए है। हाँ, उहे, उहे, जौन हाँ। धान ए, हाँ। वो दुल्हनिया बा। दुल्हन नमस्ते। फिर साले मोटा। अरे। तो हाँ भौजी भाई, हमार पतोहिया है, तो हम दुल्हनिन कहा। अरे यार बाबू, तू कंफ्यूज है। भौजी नमस्ते। कहते भौजी, अबकी हमहू क देखे रहू। हाँ दुल्हन, तनिक देखे रहू, हमार बेटौना अबकी प्रधानी में खड़ा बा। जीते के बाद जान ल कि तोका दुई कॉलोनी मिले। कैसे दुई ठे मिले? भौजी, जै ठे कहबू तै ठे मिले, पर अबकी ओटवा दुहू। हम तो कहत ही, फार्मो चला भरवा दीजिए ऑनलाइन इनके। ठीक है भौजी, फार्म लेके कल आओ, तो भर दे। हाँ, कल घरे आओ हम दुई जने, बाप पूत। फार्म तो ऑनलाइन कर दीजिए कॉलोनी के, ठीक है? प्रणाम भौजी। नमस्ते भैया। और? केस मेहंदी उहंदी लगाए एकदम तैयारी है, तो है नेवता होता का? हाँ, नेवता बा, वहीं जाए के बाटे। चला ठीक है, कहत ही? हाँ। प्रधान जी पैसा भेजन, जो नलको था खराब है, ओका बनवाए लुआए, मिस्त्री बुलवाए। कैसे आज प्रधान सुन गए? अरे हम बताए है ना, गाँव के समस्या हम जाके बताए थे ना प्रधान का। अबे तक तो ओका ना नजर आवत रहा। आवत कितना दिन से खराब रहा हमार नलका। आवत रहा, लेकिन जानती है प्रधान के जब जरूरत रहा तब है सुनत ही ना पब्लिक। हाँ, वो तो हमहू जानत ही। अब जानता है खोपड़ी प्रधानी आवे वाली है। तो अब ना सुनब तो कब सुनब? वह हम कहे कि हम गाँव वाले सुना तबे तोका वोटवा देंगे, ना दूसर प्रधान ना चुन लेंगे। बात तो सही कहत बा, मगर उनके कामे से ना ये मन कहत बा कि उनका वोट ना दी। नहीं भौजी, जिताऊ नहीं के। हम तो वही जौन काम होया, देखत तो 3000 रुपये भेजे हैं, ले लेका। चलो ठीक ठीक? है, ठीक बा। हाँ, लेकिन तनिक ध्यान दे रहू, और जौन चश्माऊ खड़ा उनका जिन धुआए, बेमनऊ का। चलो ठीक बा फिर। हाँ, काहे प्रधान थोड़ा ईमानदार हो वहाँ, जनतिन यहाँ। हाँ, उ तो जानत है यार, 10 साल से कहा बाटन कॉलोनी दे का, देह नहीं। अरे हाँ भौजी, ध्याने से उतर गया। का हो? कॉलोनिया के तोहार फार्मो भरवावे के रहन। हाँ, तो जाओ का भरवा दे ना। अरे तो भियान चली आओ प्रधान के यहाँ, आधार कार्ड लेके, अपन फोटो लेके, वहीं भरवा देबे। चलो ठीक बा। ठीक है ना? ठीक बा। हाँ, हाँ। और जे हुई एक आध दू जनी, जेकर पास तोहरी खानी है, जैसे एक कमरा, दो कमरा घर है, उन्हों को ले आया हुआ है। ठीक बा। हाँ, उन्हों सब एक इकट्ठे भरवा दीन सब। ठीक। हाँ, जैसे प्रधान जीते हैं, जब अबकी प्रधानिया जीती हैं, तब तक आएंगे। बात तो सही कहत बाटे। ठीक है ना? ठीक है। हाँ, चलते हैं। ठीक है, नमस्ते। करे है, रुक। का बा, इज्जत से नाम ले, इज्जत से, प्रधानी लड़त ही। मारब तोहार चश्मवा गिर जे खाले, बताए देत ही। अबकी चश्मा ना है, अबकी तू गिरबे खाले, जहाँ जीत के झंडा लहराउब तब। साले नइते हमरे से पैसा लेके हमरे सामने तू हमरे, मतलब हमरे खिलाफ प्रधानी लड़बे? कॉलर छोड़ा, कॉलर छोड़ दे, बराबरी पे ही तोहरे, तोसी कम नाई ने। कौन बराबरी पे रे? प्रधानी हमहू लड़त है, तूहू लड़त है, ठीक है? पहले चुम्मा के पैसा लाइ दे, पैसा लाइ दे। हाँ, तो वीडियो मौसिया के लगे है, एक दाएं फोन करब ना, कुल पूरे गांव गूंज जाए कि जौन अटे पैसा बटत है। तू साले नइके हमका वीडियो के चक्कर में फंसाए बाटे। तू जा वीडियो वायरल करे, जा। हाँ, तो पैसा निकाल तो पहले बताई। पैसा कौड़ी जहाँ रहन तहाँ तहाँ होई जो, ठीक है? पैसा कौड़ी मन बड़ होई गया बाटे, हैं? हाथ नवे लगा। मन बड़ होई गया, हाँ? हाथ नवे लगा, बता देता ही तोहका। दिमाग खराब करबे हमका। साले। आया तोहका हम बताई थे।